भैया, सब पंचन का राम राम। अब बीमारी प्रतापगढ़ के हम कॉमेडी शो वाले ही अपने काका का लाइके घुमावे लेके आए, बहुत बड़ा रेस्टोरेंट में घुमावे। बीमारी बेटवा, कहाँ ई हमका लियाया है बुढ़ाई दाएं, हम ना समझ पाऊ। इही पे मन कहत है कि हम कुछ जद्द बद्द बोल जाइत है, अबहीं तोहका बेकार लाग जाए, तोहरे समझ में ना आवत, हम कॉमेडी शो वाले ही। का जद्द बद्द बोल जाब्या? आखिर कुछ बतावा, हमहू तोहरे काका ही। काना सारे, कोलिया में जिंदगी भर जिया हा, नाली किरवा क नहीं जिया हा, बिलबिला हुआ मोटकुआ किरवा है, कोटा क ससुर चाउर खाया, काना राम तोहरे समझ में आए अच्छी जगह पे, बड़ी जगह पे, तोहरे कुछ न समझ में आए। कतो के कुल तू बेवकूफिन वाला काम करत है। हम कॉमेडी शो वाले ही, हमका एक से एक बड़े लोग ऑफर देत। जब देखा तोसी कुछ पूछित है, बर्रा एस, बर्रा एस, बर्रा एस रहत है, कभो नहीं बात करत्या जौना टे कायदे से। अरे काका पितियही, ध्यान से बात करा करा, बमक जात है, बिगड़ जात है। ई बेटवा कहाँ तू हमका लियाई के आया हा, तई बताई देते तो ठीक रहा। एका सारे के सियारे के नहीं चुप करावत रहत है, ई कुकुरवन की नहीं क्वां, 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 क्वां लगाए रहत है। एका कुछ मालूम नहीं है, लेकिन ई साथ नहीं छोड़ा चाहत, होटल में लाए ही। काका सुना, कुर्सी है, चला कुर्सी पे तुहू बैठा, हमहू बैठी। वाह बेटवा वाह, गजब काम किहा, बड़ा बहादुरी काम किहा। अइस होटल हम कभो जिंदगी में देखे नहीं। का सारे काना, तोहरे बैठउक सहूर नहीं आए, उल्टा बैठा हा तू। अरे बेटवा, नहीं जान पाए, बुढ़ापा मनई यही, ठीक से बैठ जात ही। बतिया बतावा, केथा बिना लिया है। काका सुना, बीमारी कॉमेडी शो चलावे बिना मोदी जी से कुछ अनुदान ले आए ही, सरकार से ये बिना ताम झाम बनावे बिना, रोब रुतबा दिखावे बिना बड़े होटल में तोका लियाई का आए ही। हाँ काका, शांति बनाए रहा, मोदी जी जरूर अइहैं मिले, अनुदान मांगा जाए कॉमेडी शो। प्रिय देशवासियों, भाइयों, बहनों, हमें क्यों सभा में याद किया गया? मैं नमो के नाम से मशहूर दामोदर दास नरेंद्र मोदी। मोदी जी नमस्कार, हम बीमारी कॉमेडी शो चलाने के लिए आपकी केंद्र में सरकार है, इसलिए तुमसे अनुदान मांगता हूँ। हमारी भारतीय जनता पार्टी से तुमको बीमारी कॉमेडी शो वाले कितना अनुदान चाहिए, बताओ। देखा, बहुत बड़ा नेता है, जौने कुछ अनुदान जौन आटे दे देबे, उहे हम मांग लेब, उहे मान लेबे। बीमारी बेटवा, कुछ हमरो व्यवस्था किहा। काका चिंता न किहा, मोदी जी जाए तोहार व्यवस्था तुरंत होए। मुझसे आके दिल्ली में मिलो, या तो जो है उत्तर प्रदेश में योगी जी की सरकार है, सीधा मिलो, तुमको अनुदान जो भी चाहिए। बढ़िया कॉमेडी शो चलाओ, तुमको अनुदान दिया जाए। ठीक है नमो, ठीक है नमो, ठीक है नमो, नमो नारायण, नमो नारायण, भाजपा की जय हो। हमका अनुदान अगर मिल जाए तो ठीक है, अब अनुदान न मिल जाए तो हर कॉमेडी शो में दिखाओ। अच्छा, मुझे देश का बहुत काम रहता है। भाइयों बहनों, अब मैं सीधा चलने का काम कर रहा हूँ। प्रिय देशवासियों, चिंता मत करो, आपकी हर जरूरत को पूरा करता रहूँ। का सारे काना, प्रधानमंत्री आ रहन हरामजादा, कुकुर सारे, तू टाँव, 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 भाँव, भाँव लगाए रहत है सारे काना। आ तोका इहे मन कहत है कि उतारे जूता, 500 जूता तोहरे मूड़े पे मारे, तब तोहर बुद्धि खुले। तू हमेशा से चालाकी किहे हा, तू अपने काका का हमेशा से न कुछु देहे हा, न कुछु दे के कोशिश करत हा। आखिर हमार कौन गलती या? हम पूछ लीन, बुढ़ापा मनई, बुढ़ापी के शरीर या, कुछ समझी हमहू ना, काहे सथोए लियाई का या? सुना काका, हम बुढ़ापा मनई का, आ जे हमरे साथ आवत ओका हम कुकुरे समझित है। अरे। मोदी जी तो इतना बड़ा देश के प्रधानमंत्री रहेन बेटवा, वो तो बहुत प्रेम से बोलत रहेन, तू हमका कुकुर समझता हा? ठीक से अगर हमारे बीमारी कॉमेडी शो में बीमारी पाड़े वाले में न रहब्या, तो तोहका 3 दिन के बासी रोटी खियाउब, समझे? बुझल्या कि न बुझल्या? तोरे समझ में आइली कि ना आइली? अबे सुन काका, जितना सब दिमाग रखे रहिले, उ बाबा, दादा, बाप के संपत्ति से बनौले रहली अपनी संपत्ति। हम बीमारी पांड़े अपने कंप्यूटर वाले दिमाग से जौन अटे हम एका सब बनाए ही। अरे बीमारी बेटवा, मान गईनी बाबू, मान गईनी, तोहरे में बहुत दिमाग है, दिमाग रहली तबे तू इतना बड़ा कॉमेडी शो चलाई के अच्छे अच्छे का चारा पानी फेंकली बानी। चला भाई, देश के प्रधानमंत्री कहले बानी कि तोका सरकार से अनुदान मिले। सब दर्शक का हम निवेदन करते ही, अगर हमका अनुदान मिल जाए तो जितना दर्शक अहाँ उनके घरे हम एक आधा आधा किलो मिठाई पहुँचाउब और खियाउब, लेकिन शर्त एक्के है कि जब तक अनुदान न मिले तब तक कॉमेडी शो चलावे बिना सब केहू अपने घरे से 100-100 रुपया लइके आया। तू बनाया दर्शक का बेवकूफ, 100-100 रुपया लइके अइहैं तो बाद मा आधा आधा किलो मिठइया उनका खरीद के खियाई देबे। अरे यार, काहे बेवकूफ बनावत हा? कनऊ ज्यादा दिमाग न लगावा करा, तू ना जनत्या, सरकार के अनुदान इस जल्दी ना मिलत, ओहमा तेरह तिकड़म करे के परत, अधिकारी का माल पानी पैसा खियावे के परत है, तब जाए के कतो से अनुदान मिल पावा। ई शो देखे बिना सब दर्शक, सब पंचन से राम जोहारी, जय राम। चैनल का जरूर सब्सक्राइब किया, ऐसे मनोरंजन के वीडियो आपके लगे पहुंचत रहे। दुआ, बंदगी, सलाम। भैया, सबसे बहुत बहुत निवेदन है कि हमरे चैनल का जरूर सब्सक्राइब किया। ई कॉमेडी शो चलावे मा बहुत त्याग करे के पड़ता है और आप लोगन से निवेदन है, गांव के दर्शक, किसानन से, भैया सबसे निवेदन है, नवयुवक साथी से निवेदन है कि जौन अटे हमरे वीडियो का जरूर शेयर किया।